अरे माटी मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट, हंस। अरे दखिनाही, का वा ललका जिज्जी? अरे दखिनाही, देख तो, का होई गवा बड़की जिज्जी के, देख। देख या मुँह लटकाए बैठी हैं बड़की जिज्जी, काई का गावत वावत रही। अरे हाँ जिज्जी, चला देखा जाए का होइगा बड़की जिज्जी का, सहिए कहती है। बड़की जिज्जी, काहे के मुँह ना लटकाया बड़की जिज्जी, का होइगा तुहका राम के मर्जी? अरे बड़की जिज्जी, बताए दे बड़की जिज्जी, का होइगा तुहका? अरे कुछु नाय भा हो ललका दखिनहा, हमरे अम्मा के बहुत होस होत रही, अपने बनवारी से कहन लइ चला घुमाए लावा, तो सुने नाय। जौन बुढ़ियवा बाय हमार भतार काटी, उ लइके जाइन नाय दिहेस हमरे बनवारी का। अरे ललका बहिनी, ऊपर से हमार बुढ़ियवा कहिस जा भैंसिया के ताईं घसियो ले आवा। आई हो मोरे ददई, ये सब बुढ़िया भगवान केहू के न दिए। अब बड़की जिज्जी इतना टेंशन में बाटू तो का गावत आवत रही तू? अरे कुछु नाय हो दखिनहा बहिनी, वैसन गावत रहेन अपने माई के सोच में। अरे बड़की जिज्जी, जो गाय के आ तोहरे माई के याद हल्का होई जात हुए तो गाइन लिया, हमहू दखिनहा पुरवाई देबे तोरे सथवा। मुँहा ना लटकाओ लेकिन बड़की जिज्जी। अरे हाँ हो ललका दखिनहा बहिनी, ठीक है कहत यहाँ। गावे चलत ही फिर ललका दखिनहा पुरवाई लिया। अरे हाँ बड़की जिज्जी गावा। मति करा सोचा भजन कर माई, मति करा सोचा भजन कर माई। अरे जैसे कुअठ बीचे करैल उठत हैं, वैसे उठब तोहरे सथवा रे माई। अरे जैसे कुअठ बीचे करैल उठत हैं, वैसे उठब तोरे सथवा रे माई। मति कर सोचा भजन कर माई। मति कर सोचा भजन कर माई। अरे जैसे सड़क बीचे गरदा उड़त हैं, वैसे उड़ब तोहरे सथवा रे माई। अरे जैसे सड़क बीचे गरदा उड़त हैं, वैसे उड़ब तोहरे सथवा रे माई। मति कर सोचा भजन कर माई। हे ललका बहिनी, अरे होय देखा होय। अरे का आय रे दखिनही? अरे देखबू त ललका जिज्जी, बहुत जोर आंधी चढ़ी है पुरबोरिया, देखा त। अरे हे बड़की जिज्जी, देखा सही दखिनाही सहिए कहत है, बड़ी जोर आंधी चढ़ी है बड़की जिज्जी। आई हो मोरे बपई, अब का हुए रे ललकी दखिनाही? अबहीं घसियो एक्कौ नाय हम छोलन काटेन, अब गौनइन बजनई हम लाग यही रे मोरे ददई। ई तो बड़ी जोर आंधी चढ़ी है रे ललकी दखिनाही, अब घसियो न पाउब, जाब वैसे तो बुढ़ियो अब्बे चार गारी सुनाए भतार काटी। अरे बड़की जिज्जी, बहुत जोर आवत यह देखा तो। अरे चला भाग चला, नहीं उड़ जावा जाए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, दखिनाही सहिए कहते, बड़ी जोर आंधी है बड़की जिज्जी। चला भाग चला, नहीं उड़ जावा जाए तो का होए। अरे हाँ हो ललका बहिनी, ठीक है कहत या, आओ चली भाग चला जाए घरे जीव बचाए के। और जौन बुढ़िया चार गारी दे सुने के परे और खाओ करबे। अरे भाग चला जिज्जी, भाग चला बड़की जिज्जी। अरे रुक रे ललकी दखिनाही, हमहू आवत ही। अरे आवा बड़की जिज्जी, जल्दी जल्दी भाग चला। आई हो मोरी मैया, ई तो बड़ी जोर आइ गे बड़की जिज्जी। अरे ललका, तू भाग चली जात है, दखिनाही सबसे अगवा भाग गया है। आई हो मोरी मैया, लागत है हम उड़ जाबे। अरे ललकी, देख तो हमार टोकरिया उड़ गई। हो मोरी मैया, हमार टोकरिया उड़ाए ले गए दिया रे दादा। अरे रे बड़की जिज्जी, तोहार टोकरिया सहिए उड़ गए। अब का होए दादा? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तू दुइनो जनी पिछवा का कर दिया मोबाइल के? अरे खतरा काटी, तोका देखात ना हमार टोकरिया उड़ गए। अरे बड़की जिज्जी, बचावा बड़की जिज्जी, हम जोक मारा रे, ये हंस रे हलकट, हंस। अरे होई देख ललकी, होई देख ललकी, उड़ गए रे दादा। आई हो मोरी मैया, ई तो दखिनाही सही में उड़ गए बड़की जिज्जी। अरे एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल कैसे बचाई रे ललकी दखिनाही तुमका दुइनो मिला का? अरे बड़की जिज्जी, तू मोट के बाटू, तू उड़बू ना बड़की जिज्जी। आई हो रुको जरा, सबर। रे दादा। अरे ये भतार काटी हमका उड़ा ले जाती है रे दादा। अरे बड़की जिज्जी बचाए ला। अरे बड़की जिज्जी हम गिर जात ही। आई हो दादा, हमहीं उड़ जात ही। अरे दखिनाही भतार काटी तुमका कैसे बचाई? आई हो मोरी मैया, उड़ जात है रे, बचाई ला हमका। अरे बड़की जिज्जी, हम तोहरे पिछवा ही, पकड़ ले जिज्जी हमका। अरे हमका बड़ी डर लागत है, लागत है हम उड़ जाबै। अरे हम लागत है बहुत दूर उड़ के चली जाब बड़की जिज्जी। अरे बचाई ला बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे बचाई ला बड़की जिज्जी, तुमसे बहुत दूर हम उड़ी आएन। अरे बड़की जिज्जी, अरे दखिना भतार काटो, हम तो उड़िन जात ही, तुमका कैसे बचाई? आई हो मोरी मैया, हमरे बनवरिया काव करे हमरे बिना, हम ही उड़ जात ही रे दादा। अरे बनवरिया कहाँ बाटे, आ बचाई ले हमका अपने मटका का। अरे बड़की जिज्जी गिरेन, अरे बड़की जिज्जी हमहू गिर जात ही बड़की जिज्जी। अरे बचाई ला बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हम गिर गएन बड़की जिज्जी, निचवा बहुत चोटाई गएन रे दादा। अरे बड़की जिज्जी, हमहू गिर गएन। अरे दखिनहा भतार काटो, ऐसे हम गिर के चोटाई गए ही दादा। ऊपर से भतार काटी हमरे ऊपर आए के उड़ के परी। अरे मोरी मैया, हम तो निचवा के जात ही। हे भगवान, हम गिरी ना, हमरे चोटिया ना लागे। अरे भगवान, बचाई लिया हमका। आई हो मोरी मैया, ई तो ललकी दखिनाही बहुत चोटाई गई अंधिया मा। अरे उठ रे ललकी दखिनाही, उठ। अरे बड़की जिज्जी, बहुत जोर चोटाई गएन बड़की जिज्जी। अरे मोरी मैया हो, बड़की जिज्जी, बहुत चोटाई गएन। अरे उठ रे, उठ ललकी दखिनाही, उठावत ही। आई हो मोरी मैया, ई तो ललकी दखिनाही सहिए में बहुत चोटाई गए हैं। अरे मोरी माई हो, हाँ रे बड़की जिज्जी, अरे मोरी मैया, अब काव करी रे ददई। अरे ललका दखिनहा, काँखा ना, चला भाग चला, नहीं वो फिर आवत है पिछवा देखा अंधिया, नहीं तब की उड़ी जावा जाए तो पता ही ना लागे कहाँ गवा गा। अरे बड़की जिज्जी, चला लइके हमका घरा का। अरे दादा, ई का हम देखत हई भगवान? का रे मोटकी, का होइगा रे ललकी दखिनाही का? अरे अम्मा, इहे अंधिया जौन आई है, अरे यही मा हम तीनों मिला उड़ गए रहेन। अरे भतरा काटो मोटकनौ, जब तीनों जनी उड़ी रही हो, तो दखिनाही ललकी के चोटिया काहे लाग गया? तू तो नीक ना किया। और तोहरे तो कहूँ कुछ ना लागा है, एक्को चोट वोट। और तोहरे कारा मात आए मोटकनौ कुछ। अरे नाही अम्मा, हम कुछु ना कहेन, वही अंधिया में उड़ गए रही ललकी दखिनाही, हम उड़ गए रहन, लेकिन ये दुइनो चोटाई गई गिर के। चाहे पूछ ले अम्मा इनसे दुइनो से। अरे ललकी दखिनाही, कैसे चोटाई गए रे दुइनो मिला? अरे मोर मैया, अब काउ बताई तुहसे, वही अंधिया भतार काटी हमका उड़ाई लइ गई रही। अरे मोर मैया, ऊपरा से गिरे ना निचवा, अरे मोर मैया, जियरा नाय निकरा, बहुत जोर चोट लागी, अरे बहुत दर्द होत है। अरे मोरे रमवा, आहि रे दैया, दर्दिया सही नाय जाती है। अरे मोर मैया, बहुत जोर पिरात है। का रे ललकी दखिनाही, मोटकियो तोहरे सथवा उड़ी रही, त इनके काहे ना चोटिया लाग? अरे मोरे मैया, अब तुहसे का बताई, ठहरन हम और दखिनहा बहिनी, जनतिन यहाँ दूबर पातर कमजोर यही। अरे अरे मैया, अंधिया उड़ाई लइ गए हमका दुइनो जनी का, आ धई के जमीनिया में पटक दिही सोई सड़किया पे। अरे मोर मैया, अँखियो फूट गए हमार। अरे मोर महतरिया, हमरो अँखिया फूट गए रे। अरे दादा रे, अब कैसे देखब हम? और टेंशन न लिया ललका दखिनहा तू, सब ठीक होइ जाए। अरे मोटकी, अरे ला यार, हरदी वर्दी पीस के दूधवा में गरमाए के ला, एक एक गिलास दे दे ललकी दखिनाही का। हे बूढ़ा, लाउब दियब ललकी दखिनाही के दूधे में हरदी गरमाई के। लेकिन हमका हरदम मोटकी मोटकी ना कहा करा, बताई दियत ही। हमें अच्छा अच्छा ना लागत, हरदम मोटकी मोटकी करत हो। मोटका ना, जब मोट के यहाँ मोटका कहत ही, तो काहे चिढ़ती है? और चिढ़े का बतलाए के टाइम ना है, ये दुइनो चटानी है। ले आओ दूधवा में हरदिया गरमाई के दे दिया एक गिलास। ठीक है बूढ़ा, जात ही।